अरे ससुर, तुम्हरे घर में घंटी वंटी लगी है। और भैया चेतराम? घंटी है। हैं? पहले घंटी बताई कि भैया, आओ, दुइ दुइ सवाल होइ गए एक साथे। अरे, कुछ बताए दो। पहले घंटी बताई। हाँ। घंटी एके खातिर मानो कबो कबो खुला रह जात, थोर बहुत है ना, ऊपर कुकुर आवत है तो टन्न से बाजे तो जाने मिल जात, कोई आवा है, नहार के देख लियो। देसी अलार्म कहो ना। पक्का, पक्का अलार्म। ओ भैया, हम बहुत बढ़िया हाँ चेतराम भैया, अपन सुनाओ। हमार भी बढ़िया है सब भैया। कहाँ चले, कहूँ चले आ रहे हो का? नहीं, टहरे घूमे। नहीं, बढ़िया देखो, कपड़ा लत्ता, चमचमात ये घड़ी तो रोज पहिरित है। अच्छा। का करी, जाड़ शुरू होइगा। चलो, चलो, ठीक है भाई। हाँ। अब देखो, हम लोग आज बैठ गए हैं। बैठ गए हैं। हैं? तो बैठका जम गवा है, तो बताओ आज के रूपरेखा का है? अरे, तुम यार, का? देखो, रूप और रेखा के चक्कर में न पड़ो। कार्यक्रम के रूप और रेखा के चक्कर में बिल्कुल न पड़ो। जे देखो, रेखा के चक्कर में एक जने पड़े रहे, हाँ। करियर जात जात रहेगा, लेकिन समझदारी बंदा खल्टी मार लेती, देखे। समझ गया, समझ गया, कि समझ गया। आज तक जो है, माने, बहुत लोगन के यहाँ करोड़न रुपया देता ही पुरान बात पकड़े बैठो हैं। हाँ, और दूसरी बात पे आई थे, रेखा के बाद अब आते हैं रूप पर। हाँ। रूप का का है कि देखो, रूप है आना और जाना है, हाँ। रूप का नहीं कोई ठिकाना है। ओ भैया, हाँ। मुंशी पुलिया कल से नहीं जाना है। काहे? प्रदूषण बनवाए नहीं हो, चालान कटिन जाना है। जाने रहे। हो का? नहीं, आज हम पढ़ा रहा अखबार, मतलब उनका हम बता देई तुमका। हाँ। हाँ, कि बाबूजी ने गाड़ी वाड़ी का ऐसे चलावा करत भैया, कागज पत्तर के नहीं ध्यान दिया, तो हम कहें तो मजाक, हंसी मजाक हो जाए तो बता नहीं जाए। गाड़ी की बात कियो, हाँ। काल समता मूलक पर का हुआ? एक जने के कार बरि गए सुना, अरे, जाम लग गा। और आज, हाँ। और आज फिर 1090 जाना थो, हाँ, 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 वह तो हम बता रहे हैं। हाँ। 1090, हाँ। तो हुआँ पहिया जो है, ओके चौरहवा पहिया आज हम देखा, बरि गए कार, मार भीड़ लगी, गदर काट के जाम, गदर काट के काहे बरि जाती हैं वो जी? पता भाई, जौन तुम कहा तो, का? न प्रदूषण, न फिटनेस, न कुछ और न कुछ, और जाने कौन कौन अंदर वायरिंग सायरिंग का, आजकल भरोसा थोड़ी। सही बात है। और का? अच्छा, एक बात और है, का? लोग देखें टीवी पर प्रचार देखें, कहें, "अरे, ये कंपनी वाला तो गजब दिखाए रहा है। साए साए उड़े रही। वाला टायर तो ऐसे निकल जाता है, वाला टायर ऐसे निकल जाता है, गद्द से नहीं, कहें, यह कम खरीद लो।" ओके बाद का हुआ थे? ओके बाद पता चला ऐन वक्त पे गोला पहुंच गए, गोला गोकर्णनाथ। भैया, गोला होई, आग के गोला होई गई, बरी गई भैया। 2 दिन के अंदर लखनऊ के अंदर दुई दुई ठो बरी गई। अब बताओ, हाँ। हैं? तो भैया, काहे यार, कागज पत्तर बनवा लिया करो, नहीं हम ही सब जने ऐसे मजाक का कागज पत्तर तो तब बने ना जब गाड़ी सुधरी हालत में हो। दिक्कत तो गाड़ी में रही ना, कागज पत्तर का करत? नहीं, कागज पत्तर तो ना ही बचावत है, लेकिन कम से कम कागज पत्तरवा तो तब बनत है ना भाई, फिटनेस तबे बनी जब गाड़ी तुम्हारा फिट होई। अच्छा, ज्ञान तुम्हरे पास बहुत है। का करी, देखो भाई, अब हमका देखो, ऐसे बात करम आवत नहीं है मौजूद। हाँ। और बताओ। अरे, तो और बतावे चक्कर फिर तुम देखो, तुम बात टार दो यार, रूपरेखा की बात किहो ना। हाँ, रूपरेखा कुछो नहीं है। हाँ। देखो, कभी कभी कोनो न रूप होए के चाही, न रेखा होए के चाही। हाँ। और रेखा में भी कुछ लोग और भरोसा करत हैं, चले जात हैं वहाँ, जौन वो चिड़िया निकाल निकाल लावत है, सुग्गवा, तोता, कागज में यहाँ एक ठो। अब भैया, तनी देख लो हमार। ए, मने वो सही रहा थे कि ऐसे सब झूठे हुए? देखो, हमसे पूछो तुम, बताओ। लाओ तुम्हार हम दिखाई अब्बे, हाँ। और तुम बताइयो साँच है कि झूठ है। हाँ। ई उबावा, इमा सब झूठे दिखाई, कौनो में देख लो, कौनो में यहाँ। देखो, हाँ। अरे भैया, हाँ। तोहार भाग्य रेखा तो बहुत बढ़िया है, किस्मत चमक जई है। कब? सबसे पहली बात बतावा, पॉजिटिव ध्यान देओ। हाँ। है, किस्मत चमक जई है। अब तुम खुश भयो। अब दूसर बात, एक आध चीज है जौन रुकावट डाल रही है। जैसे? अब परेशानी वाली बात तुम्हार जौन सूर्य है भैया ना, वो इस समय कमजोर चल रहा है। बैटरी डाउन। तो एक काम तो तुम ही करो, पहले एक काम बताई है ऐसा, हाँ। जौन सस्ता वाला है। एक काम ही करो, रोज सूरज के यहाँ पानी डारा करो, सूरज मजबूत करो आपन। ओके। अब तुम खुश होइ गए हो कि चलो, फिलहाल रुपया कोनो बात नहीं है। अब यह पॉइंट पर, और सूरज का जल देख साथ साथ भैया आइस करो तुम के इमे कुछ एक सिद्धि वाला जाप करवाए लो। अच्छा। ठीक है, अपने आसपास के अंडित पंडित देख लियो, कोई जो करत होए। अब उमा उ न कही डायरेक्ट कि हमका हमसे कराओ। उ पहले तुमरे न आसपास का बताई तुमका, तो तुमरे मन में तोरा और विश्वास जागी। अरे, हम पहले बैठित रहा घंटा घर पर बहराइच मा। अरे, अच्छा, सुनो, के बाद दो चार बात और लंतरानी हाँकी। हाँ। जौन सबके साथ हो सके तो वही बताए दे हम। गाड़ी थोड़ा संभाल के चलायो। ना एक्सीडेंट होइ जाई। अब भैया, गाड़ी की का नाई संभार के चलावे के चाहिए। गिरियो जाइयो। सेहत के प्रति सचेत रहो भैया, की का नाई रहे के चाहिए। सब सही बात। है ना? हाँ। ये दुइ तीन बातें वो फर्जीफिकेशन बताई है। और एक बात बहुत मोटी बताई है। का? थोड़ा जौन है, वैसे करत का हो, वो खुदे एक बार पूछ ले, तो तुम कहि देउ हमार अपने काम धाम दुकान है। हाँ, तो कुछ काम धाम तो, हाँ, लेकिन अभी जौन होए के चाही आमदनी तुम्हार, वो नाई होए रही है। तो तुम कहियो, हाँ पे 50,000 रुपये पे तो पर महीने होए रही, लेकिन हाँ, अगर 80 हो तो ज्यादा बढ़िया रहा। बात तो तुम कहियो, हाँ, हाँ, होए तो नाई रही है, ठीक है, लेकिन मोटे मोटे ही जान गया कि 50,000, 70, 40,000 के आसपास का तो आसामी हुई है ही, या कुछ समझ गया, इतना तो वो आइडिया लगा ले। ऐसे होत है तो कभी घंटाघर अगर बहराइच में जाए हो। ए भैया, उपाय के चक्कर में ना पड़ो। हमरे एक जने हैं जाने वाले कमलेश भैया, एक जने हाथ दिखावे वाले के चक्कर में पड़ गए। तो कहीं पीछे पड़ गए, भैया हमका बता दियो, काम नहीं हो रहा, हमार फैक्ट्री नहीं चल पाए रही। अरे, बहुत बात अरे है। सुनो, हाँ, फिर? उज्जर कौआ कह दे ढूंढो, और एक दाना चुगाए दियो, आज तक ढूंढत है। भाई पाई नहीं, हमका लागत 20-22 साल होइगा। वही बात है। नहीं, एक जने रहे, सुनो, हाँ। हमका सच्ची घटना याद है। का? एक जने फोन किन, हाँ। टीवी वाले शो में हम देखित रहे दिन टीवी, हाँ। कहेन, "पंडित जी प्रणाम।" कहेन, "आशीर्वाद बच्चा।" हाँ। "पंडित जी, हम यहाँ फलाने गुजरात से, कहाँ से बोल रहे हैं, अच्छा। फलाना नाम है हमार।" "हाँ बच्चा, बोलो।" "हमारी उम्र जो है 46 साल हो गई है और विवाह का कोई योग नहीं बन रहा है।" कहेन, "अच्छा बेटा।" पंडित जी मन मा सोचे, "46 हो गयो बेटा, विवाह योग नहीं बन रहा है तो तुम हमसे पूछियो। अच्छा बेटा, हम भी तुमको ऐसा उपाय बताएंगे कि जिंदगी भर।" कहेन, "जो बेटा ऐसा है, तुम्हारे में जो है ना, इस समय मंगल का दोष है, तो आप ऐसा करिए, गेरू को ले लीजिए, 1 किलो, 1.5 किलो गेरू ले लीजिए और लाल किले की दीवार को पोत दीजिए। तीन मंगल ऐसा करो।" चौथे मंगल पता चला। मंगल तेहार पोतत नजर आई वही है फिर, हाँ? अरे पूछो। भैया देख। हम पंडित जी तने कहा, हम जब मिलन, हाँ। हम कहेन, "हे पंडित जी," हमार मुलाकात हो जात रही कभी, हमने कहा, "का बताए दिए रहे का?" कहेन, "जब ससुर की उम्र 46 साल है, हमसे पूछ रहा है तो ओका उपाय अब का बताई?" हम बता देन कबो पूर्ण हुए हैं। देखो, हमार मतलब ये है, कोई भावना ठेस पहुंचाना नहीं, हंसी मजाक के बात है। और लेकिन ये सब किस्सा हुआ था जो भैया, ये अरे, बहुत नाटक रहा अब तुम्हारा नाम पता नहीं को अचेत राम धर दी हो तुम भैया, बिल्कुल नहीं चेत राम। नहीं, हम तो अचेत ही लिए, हम अपना, हमका बहुत अच्छा नाम रहा था। कहाँ? अचेत हो जाए थे बहुत सी दुनिया की चीजन का देख देख के। अरे, हम तो वो पुल तेनी जाना छोड़ देते जौने पुल पर जाम लगा रहा है, काहे कि हमका इंजीनियर पे भरोसा है। तुरंते गाड़ी मोड़ी थे कि भैया, यहाँ टहल लो। भैया। 25 ट्रक खड़े हैं, चार बसें हैं, 150 गाड़ी है। यह बात बिल्कुल साच बताइन है। हाँ। या खाली कहे वाली ना है, इनका हम देखा दो चार दिन टहरत गए भैया, हम लोग लेके गए, कहीं गए जाना नहीं हो। और एक तो सस्पेंशन वाला पुल जाना था, जो जैसे एक ट्रक निकलत है, हाले लगत है। छोड़ दियो के। हाँ। आस लागत है ना कि हाँ। निकरी नहीं आई, अब 6.35 के रिक्टर पैमाने पर है। बखाली जब उन्हें भूकंप आवत नहीं है, बाकी करम सब हो ही जाते हैं, वही बात है ना? बहुत जने झूले हुए हैं, तुम अच्छा, झूले हुए। बताओ जी, के बाल नहीं होते, के मुड़िया के सिर में खजुआत है। देखो, कत्ते अटपटे जगह खजुआए लगा, वो लोग सोचे, का होएगा? अरे, मुड़े तो खजुआत है यार। हैं? हाँ। अब जो खजुआए तो सकत है कुछ, अब मुंह से बाहर से और खजुआए से का मतलब है यार?